पता हुआ यार मामा, मामी की चाही, हम तीनों भाई गए, हमार नाम अंकुश है, पीएस निरहुआ, तीनों मिला गए यार मामा, मामी के मारा बंद कैलीन यार। मामा, 3 दिन से भूखा है, खा लिया। का बे भइवा? हाँ, बतावा भइवा। हमरे तो भूख लगी गया है। भूख? हमरो लग लाग तो हमरे रही, मगर हम कहे हम बड़ा है। हमरो लाग गया भैया। तेरा देखा ही जैसे बंदर लागत है। जैसे बनमानुष। ए, राम राम, हमरे भूख लगी है, चला अम्मा के खाना बना। जल्दी चला। चला। मगर महा चला, चला। सारा लागत है। ए पियस, ए पियस। हाँ। बहुत ये खनवा मांग लिया अम्मा से। ए, माई हो। भैया। खनवा बा? नाही, खनवा ना है बेटवा, कुछ है ये ना, का बनाई? अब का होए? चला ऐसा करा। हाँ। माई, लिया चला मामा खिया हाँ, दो चार दिन। चला, दो चार दिन हमका टिक जाओ, हम भर पेट निमोना चला, हम टिक जाब, खा लिया। चला मामा। हम परेठा सब्जी हाँ, चला मामा। हाँ, चला। चला मामा। चला मामा। मनमानू से ससुर तनी मौका ना दे रहे ने, चला चलते हैं। चला। माई चला जल्दी। चला, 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 मामा खिया, मामा खिया, मामा। आवा माई, खा जा बे, आइए गाड़ू, चल माई, चलावा, चली जा। माई चल, जल्दी चल। जल्दी चला। मामा खिया, चला, मामा खिया, मामा खिया, मामा खिया। क्या मामी के लिए पहुंच गए? मामी, खाना दे, खाना, खाना। मामी। भूखा है, खाना दे, खाना। मामी, खाए नहीं, भूखा है। निमोना भात है। निमोना है, सब है तोरे सबके बीच। अरे यार, लागत मामी दलिद्री है यार, देख के भाग जाती है। अब का होए, अब का मिले? अरे, निरहू उठावा यार। गरीबी में ये होत भैया, केवाड़ा बंद कली तोहार मामी पानी न पूछे। का करी माई? अब माई जाए दे, मामा के देखे ना, हाँ। खेतवा में हुआ मटर बोए हैं। मटर खा जा। हाँ, चला, वो चली खा लेवा जाए। चला, सबको खा ले। हाँ, जाई माई हमसे खा ली। हाँ, जा खा ले। माई यहीं बैठी रहू। हाँ, बैठी रहा। चला, चली। खेतवा तो पूरा काट जावा। चला, चला। चला बेटवा, हियाँ का करब रह के, हमहू चला। चला, माई को लिया चला। चला, ठीक नहीं। चला, और का करब हियाँ रह के? यही साग पात है, यही काट पेटवा भर ले। खा ले बेटवा, साग पात खा, पेटवा भर ले। ये उचार पुचार के खा ले, खाए पी ले। आवा, आवा, ये खावा जाए। चला, चला भाई, खावा जाए। भैया। पेटवा भरा कहाँ? हाँ, देखा? रुक, रुक, रुक। चली कोयर ओयर उचार ली नहीं, अब गाय के अपने खियाऊ। अरे, हमरे खेतवा में कौन आ? कौन है रे हमरे खेतवा में? कौन है रे खेतवा में? अरे, तो मामा का वजिया हमरे लागत क्या है? अरे, मामा के दाते गरमैया यार, खाए रहा, खाए रहा, और का? पहले खाए रहा। मामा का चल ले। मामा का चल ले, खाए रहा। का हो? कैसे हियाँ? अरे मामा! मामा! अरे मामा! मामा! मामी घरे भगाई दे हैं। ओ, ओ। मामा! अरे राम! हमका घरे मामी खाना पानी नहीं दे। रह जा, पहले हमका समझाई त का बैठा रहा है। अम्मी से पूछा, अम्मी से। केस बिट्टी, कैसे ना हो? भैया आए, पानी दाना पूछबे ना, अब तोहार मेहरारू केवाड़ा बंद कर दे, लड़कन हमार भुखान है। अच्छा। हाँ। उनका ही हिम्मत। और का? पता हुआ यार मामा, मामी की चाही, हम तीनों भाई गए, हमार नाम अंकुश है, पीएस निरहुआ, तीनों मिला गए यार मामा, मामी के मारा बंद कैलीन यार। मामा, 3 दिन से भूखा है, खा लिया बड़ा नहीं। मामा, अंगुरिया जिन डाला इतना, मामी सोचे होतिन ती दिन ना आवा। हम ये सब सुन ना पाऊ, तोहरे सबे की जानता, करेजवा फाट गया तुसे माँ बहने है। चला घरे। ये लड़की बन के इनके हम चलता ही घरे, भाई तोका से एक बनवाए खियाई जोन का तोन। अच्छा मामा, खाना खाओ ब्या? और का? अच्छा, ये बोला ना मामा, बहुत अच्छा है मामा। ए मामा, रुक जा। ए मामा, परेठा सब्जी खा, परेठा सब्जी। बिट्टी, कौनो दिक्कत भई होत बताए हो तू, हम लाइक तोका दे दी जोन दिक्कत रही। केवाड़ा बंद कइली तो कैसे बही तू रहबे न भाई, कैसे बताई दिक्कत आवे? लड़के अच्छा। लड़के चली आए। मामा चला खाना खवाए, बहुत जोर भूख लाग गया। खाना वाना ना दीनी आगा। कुछ ना, केवाड़ा बंद कइली, कुछ अच्छा। मामा हो, मामी के पाँच कोड़ा मार्या। पाँच कोड़ा ना, 10 कोड़ा मार्या। हाँ, चला मामा, चला मामा। ला मामा, ले चली। कहाँ ले चला? माई उठा, माई उठा पहले, माई उठा, माई उठा। चला। माई उठा, चला। चला मामा। चला, माई के हम लिया चल दे चला मामा। मामा, चला। चला मामा। ए मामा, चला। कहाँ बझोला ले खनवा मिले खाए को? अरे यार, जब कहा थे तो सब कुछ मिले, हमका बहुत दुख होता है यार, तो सही के। माई के लिया ले। माई पकड़। माई चला। चला। चला मामा। वाह मामी, देखा कुर्सी लगा के बैठ गई, मैं देखा। देखा, अबे तक अंदर चली गई रही। चला। आइए मामा। मामी खनवा दिया। हे मामा, कहाँ रखे? मामा। या मामी बैठी है, तो वहीं भाग लीन भीतरा मा। अच्छा, ई बतावा। हाँ। हमार बहिन आए, हाँ। तो तू घर में काहे अंदर भाग गऊ? का करी, लड़के लग बैठे रहे, नजर लगा देते तो। तोका टोनही देखात नहीं है? तो का देखात नहीं है? हमार बहिन तोका टोनही देखात है? और का वही नोन? हमार बहिन यही और का वही। अच्छा। देख ले मामा, देख ले। ऐसन करबू? तो कैसे करी, का करी? ऐसन चले घर दुआर? कौन हमरे खिया आया ही सब अटनी दौरान जेठान भैया जौन घर दुआर चले गए। बस करा यार मामा, तू बस करा। ऐसन चाही इनका यार। हम आए यार, हमका केमारा बंद कैलीन, हमरे माई आए, उन्हों देख के केमारा बंद कैलीन। मामा, भूख लगा ना, पेटवा देखा ना, एकदम यार, मामा। एक काम करा, या तो तू ही बोल ले, या तो हम ही बोल। ए, चुप। बोला, मामा, अरे बोला। यार, मामा, तो आए मेहरारू हैं, तू ही बोला, हम काहे बोलब? हाँ, बोला। मामा, मामा, डील करा। अच्छा, ई बतावा, हाँ। ऐसन चले के चाही? का करी? 18 के लड़के लड़के इतना इतना खात, उनके बने खियावे इनका सबका। अरे तनी धीरे धीरे बोला, नहीं अब कबो अउबो न करी अब अपने। भले ना आवे, हम तो चाहत ही ना आवे हमरे खिया। कैसे बताई, हमार बहिन आई न, तू जा एक काम करा, खाना पीना बनावा और ले आके द्या, गदेलन भुखा ना है। तोहार बहिन आया, कैसे जाए बनावे, हमरे तो ना हिम्मत इतना बनावे क्या। अच्छा, ई बतावा। हाँ। अबहीं तोरे दीदी और भैया होतेन, तब तो ले राजा, कौनो दिक्कत ना होत है तोका। अच्छा, एक बात बताए, हमरे दीदी भैया के ऊपर तो चढ़ा ना, बता दे। हम काहे उनके ऊपर चढ़ब? और का, कैसे हमरे भैया दीदी के लाया तू बीच में? एक काम करा, तू उठा और तोरे लाज शर्म आए ना, खड़ी यहाँ तू कुर्सी पे बैठी है। का करी ना खड़ी रही? उठा पहले, बैठावा इनका। बैठावा। बैठा बेटी, अब तू जा, बनावा खाना, उ ले आके द्या। बनाब ना, कुछ हम ना बनाब। ए, मामी, निमोना, निमोना। निमोना ना तो का बताई? मामी, परेठा सब्जी। अब देख ला माँ, खोपड़ी गरम होत ही है। का करे गरम होती है खोपड़ी? निरहुआ, हाँ, मामा। बंदूकिया उठा ला तो। जा, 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 जा। लेके आओ, बताई था जन का हम। ला मामा, ला। अंकुशवा, गदेला पकड़ तो। पकड़ी? पकड़। अब तो अरे मामा, रहा भाई, छोड़ दे तू हमका। छोड़ दे मामा। छोड़ दे भाई ने। आज एक मार दे। मामला खराब करा मार दे मामा, मार दे। अच्छा, मारा ना, हम जाते खाना बनाऊ। हाँ, बनाऊ, खाना बनाएंगे। खाना बनाएंगे मामा। बंदूक दे, हाँ, मामा, हाँ, मामा। ये चीज, ये अगर सही से मार लेतू तो ना सही रहता है। बंदूक निकाले भाई, मार दीत कहूँ, मर गया तू। हम जाते ही बनाऊ खाना। ठीक है, का खावे भाई ने बताओ, बनवा दी। मामा हो, मुर्गा बनावा। का खाबू बिट्टी? हम तो भैया पनीर खाबे। पनीर खाबू? मुर्गा ना बनवाई? नहीं, मुर्गा ना खाबे। आ, गदेलवन काहे ना मुर्गा खवाई दे? खवाई दे। हे मामा, लेग पीस। बनाई लेबे? हाँ, हाँ। हम बहुत बनाई बहुत चपको बनाओ मुर्गा। सही में? हाँ, हाँ, बनाओ। तड़कता भड़कता तेल डाल के बढ़िया भून डालब साले का। मामा हो। मामा, एक काम मामा, करा। तोका हम पैसा देत ही, हाँ। ते जाबे 1 किलो मुर्गा लइ जाओ। ठीक है मामा। ठीक है? हाँ। और तोका पैसा देत ही, जा 1 किलो पनीर लइ जाओ। हाँ मामा, लावा। ठीक और है। वो पियजिया? अरे, पियजिया घरा में है। हाँ, ठीक है। ला पैसा दे। ले, पूरा ले जा। ठीक है। और जितना मन कहे, जोन कुछ खाए पिए, खा पी ले हा। ठीक है, दिक्कत ना ले हा। समोसा खाई ले। जोन मन कहे खाए ले हा। ठीक है? हाँ, ठीक है। ठीक है ना? हाँ, हाँ। देखा दिया तोरे गदेला कितना मया आथे, तू कहत रहो टोनही नहीं है। ऐसे कहत रहो हमरे बहिन के तू। हाँ, मया आथिन तो। तो कैसे कहू तू? कह दी। आज के बाद ऐसे ना होए के चाही। जा खाना बनाओ, सबके भूख लागी है। ठीक है। जा। निमोना भात बनाओ। तू सबे जा यार, लइके आओ, नहीं संझा होई जे। जा दे मामा, लइके आई हाँ, टेहुआ चला जाए यार। चल बड़का भैया, चल आओ, चले। चल, चल, चला। अरे चलो। चलो। है कि भैया बताओ ना भैया, नेक 4 बजे रात रहे का? ऐसन बात ना है बिट्टी, असल में जानत ना है तू। हाँ। बहुत दिक्कत में रहे हम। अच्छा। और जनती नहीं है, इनका नौटंकी हमेशा चालू कइ देथिन। फिर हम कहे अब एक वो करब ना तो बर्थडे तुहिन बुलाउब तोका हम। अच्छा। बाकी ये सब जोन बोली सब दिल पे ना लू, ठीक है? अच्छा। हमारे तहा खून का संबंध आटे और इन जोन बोले हैं ओका सब दिल पे ना लू। अच्छा। ठीक है ना? तू तो ऐसे बैठी बाटू हियाँ पे जैसे बहरवासु हुआ। चला घरे में टीवी उवी देखा, टाइम पास करा। चला भैया। उन्हा ना गा है अंकुश पिया सरे भाई, टाइम लागे उनका से का। चला। चला।